ए, केकर गेहूं लौकत ह? इही मारे हरियर या लौकत ह, चलत है। केउ लौकत त ना है यहर वहर, चलत है गबर गबर इही हल के उपार लेबै। कहाँ जाई, कतौ सरवा हरियर जर सुलुग जाए, आग लगल बा, लौकत ना बे, मारे हरियर जई सही बाटे, गबर गबर बीन लेत है। घोड़ जइयवा बाटे। एक त हमार बोकड़ियन छिनारिन बिने हरियरे खातिन ना बुरजरिन। सबकर त हइन बोकड़ी, छेड़ बोकड़ी, भूसा नाई के चूनी खबर द मसक जाथिन। ए बहिनी, यहाँ जाने, अपने गेहूं में देख के आवा, केउ हरियर त ना उपारत ह। अगर केउ उपारत हो ना, त आउ हमसे बताउ ना। हाँ, जा जल्दी से। देख के आउ जल्दी से, हमें बताउ तो हम बताइब। आज गेहूं कुल तोर ना आवत है, जाए जब माई लोग आए, सारी दुपहरिया वही में खाँच के धर देत है। आज केहू जनी होई त भल भर बनाइब। जल्दी से देख के आवा। तब से हम एक आखे वीडियो बनाए ली। सैया बहरा हमका छोड़ी के न जइहा, तोहरा बिना नींद आवे नहीं राजा, तोहरा बिना नींद आवे नहीं राजा। इतना बढ़िया बढ़िया मारे हरियर बा, इतना जल्दी इतना होई गेल है। ए, हमरे खेते में से निकला हुआ, मम्मी मने करे सा। हट के चली जाओ, उठाए के पटकब त मरी जाबू। आए हो बड़ी तोर मम्मी मने करिन, छुपकुइया भरे खाई ना आए हैं, मम्मी मने करिन। जा। अरे मम्मी से कहा। जा कह दे तोर मम्मी, देखी का उखाड़ लेथिन कहीं बड़ी। छुपकुइया भरे खाई, तब से हम उपार के गबर गबर उहिन गेहूं सेहूं आधा नोच नाच के चल देबे, तोहर मम्मी का जानी का उखाड़ लेही गई है मम्मी बुलावे। जा, जाबू वहाँ हिराने में, तब से हम लेके चल देबे। जई बाटे, का जानी का करिहैं, चबइहैं, छेड़ा बोकड़ी खाब दुसुआर करे हैं। गबर गबर कैसे मिलत देखा। हे मम्मी, हे मम्मी, कल्लू के मम्मी ना अपने खेते में हरियर उपारथिन गेहुआ तोड़ तोड़ के। गेहूं तोड़ तोड़ के? हाँ। तै देखी है? हाँ, हम अपने आँखी से देखे हैं। तै अपने आँखी से देखी है? चल हम बतावत हई उन्हें, आज हम उनकर ना बबरी उचार ले, हमार गेहूं डढ़िया धइ देत हई। चल तो, चल, चल उन्हें हम बतावत हई, उन्हें आज हम बतावत हई ना, उन्हें हम बतावत हई, कुल गेहूं डढ़िया धइ देत हई, सज्जे गेहूं तोर ना आवत हई, हैं? सज्जे गेहूं तोर के धइ देत हई रोज। इतना रोज रखाई जात है, लेकिन मान ना सकत हई। को ए के हऊ मानत ना हऊ, डरवा पर के हरियरवा कुल काई लेत हऊ। आय? इतना माने काई जात हऊ, और केहू गोरू बछरू ना हई का? तू सब बोरिया ले ले चल दे यार, खाली खेते में करते हऊ, उहू जाके काई लेत हऊ। तू हो, कुल गेहूं सज्जई तोड़ के धइ देत हऊ, मने रोज कही जात हऊ, लेकिन मानत ना जात हऊ। का भल रानी, का मार चिल्लाई ना आवत हऊ? चिल्लाई ना आवत हई। आए हरियर का करबू, गेहूं फूट के हरियर देखत हऊ, झर झर भा बाटे, लेकिन रोज रोज मने कही जात हऊ, सब जनी रोज तोड़ के धइ देत हई। तोड़ के धइ ना आवत हई। अइसन चिल्लात हऊ जैसे लागत केहू खेतवा ही ना बाटे। अपने उपार ना, अपन सब जनी गेहूं बचाव के मारे अपने खेते में ना के उपार। ए देखा, बने ताव जिन झारा समझू, बने धमकी चमकी जिन दा। धमकी चमकी देत हई। देख ला जहाँ गोड़वा धरे कुल गेहुआ कैसे मुरेराई जात ह। मुरेराए दा, का करी मुरेराए, ये बचाए कितना उपारी? बचाए कितना उपार, अपना फुलाए गेहुआ कैसे दाना लेई? भैंसियन के नहीं चोकरी ना आवत बाटू, एक मुट्ठी हरियर उपारे में त मार चिल्लाई ना आवत बाटू। जैसे लागत हरियरवा खाबू एक मुट्ठी। जैसे लागत हमरे गोरू चौका ना हई, सब जनी जैसे रोज रोज माने कही बाकी मान ना सकत हई। गेहूं देखा कुल तोर, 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 जैसे लागत ह आँखी से खून गिरत ह हमरे, बतावा। कुल हमार गेहूं या जहाँ लात मारत हई ना। तार फूट के निकरी न जाए, तोहरे बहुत बोला जिन, बता देत हई, निकरी जा, भट जा। चुप मार। हाँ, मार चिल्लाई ना आवत बाटू। चिल्लाई ना आवत है। हम रोज आज कायदे से बोला करा, समझू। रोज। हाँ, एरू गैरू जिन समझू। एरू गैरू तो बड़ी धन्ना सेठ खाऊ का? हाँ, नहीं। तब का करे, हाली भिखारी खाई। काहे हाली गऊ तब खेतवा में? अरे का भा का, सब अपने अपने में से डोलत है, आसमाने में से। हम आसमानवा से डोली? हाँ, तू आसमानवा से डोलत हो। आसमानवा से डोलत हो। हरदम झगड़वे करवासी रहलू, सब जनी ई खेते क आरी आरी, आरी आरी, उही खेते क आरी आरी, पता न केतना हरियर बियात बाटे खेते क आरी आरी। कहीं आरी आरी उपारत ही, आरी आरी उपारत ही, उही आरी आरी उपार उपार बीचे में हल जाई, हल हल उपार के मार डढ़िया धइ देत हई। हैं? देखा, बन्ने उल्टा सीधा बोला जिन जानू, हमहू बोले हाँ, नहीं त का कइ लेब? हाँ। ऊपर त ऊपर से चोरियो, सीना जोरियो। हरदम झगड़ा करवासी हऊ, अब लागत हो। हम का हरियर भी जब बोलत ही झगड़ा करवासी है। दिमाग खराब कइके, जैसे का बहुत दिमाग खराब होता, हटिया हमरे खेत डाँड़े से हटा लेके अपन हरियर हटिया, बहुत जल्दी भागे यहाँ से। आई है यहाँ कुल तोर तोर धइ देत है गेहूँ, सज्जे गेहूँ तोर ना बोला तो नहीं, ज्यादा फायदा उठावत हो, जैसे लागत मेहनत ना लगा हो। मेहनत लगल, अपन लेके जा। अपन लेके जा। अपन ऐसे हटा, बहुत जल्दी। अब यार, हमारे खेत डाँड़े का तो देखाऊ जिन। बता देत हई। हमें तू के करे मत जातू? हमरे दुआरवा कहीं तू ना जातू? हम ना आई तोहरे दुआरवा कहीं, जा। नहीं, हमरे दुआरवा कहीं ना आइबू। गोड़वा काट लेबै आइबू अगर हमरे दुआरवा कहीं। हाँ, काट लू, जा। हमार गोड़वा जब तोहरे दुआरवा कहीं ना आई, तब ना हमार गोड़वा काटबू तू। हाँ, आऊ, आऊ, जा तोहार ऐसे जर सुलुक जाए। हे देखा, आऊ तोरी ना, हमें गुस्सा लगवाइबू, समझू? हे देखा, बहुत आवा। हे देखा, इतना कौआ हकनी रर भइल। गेहूं तोड़त है। ऐसे ससुइयो रही है, तो यो कंगनी। चली जा, भट के चली जा, उ खेत गाड़ी। आ जाए कंगनी। हे देखा हो। अरे बाप रे, हे देखा, हमरे आँखी दुसवार कर दी बतावा। जैसे लागत उपार लेत है ना। जा। इतना ताउगर है, ये बतावा। हाँ? का थई आरी उपारत हई, आरी उपारत हई, सज्जे गेहूं तोड़ के धइ देत हई। रोज मने करत हई, रोज रखावत हई, जेतने रखावत हई, ओतने आया डढ़ियाए देत हई। चली जाओ, अब यहाँ देखाऊ जिन, केहू बोरिया लेके, केहू काव लेके, केहू काव लेके, सब चला आवत हौ। हम ना उपारे लाए हई। बताओ, हमरे एक गाय है, हम ना उपार के खियावत है, इन सब सज्जे गेहूं आए के तोर ना आवत है। कहो हे, कब से ओना लोग चिल्लात हईन, तो लोग निकर ना सकत हो उनके खेते में। चला जल्दी घरे निकरा, उनके खेते में हरियर जिन उपारा, मार चोकरी नावत बाटिन भैंसियन के नाई, जैसे लागत उनके खेते के नाई, केहू खेतवा ना रहा। आवा चला जा रे। रात भर करे खेते में हरियर, हमार देखत हऊ हरियरवे छोड़ के फेंक दीहिन। एतनी कंगड़िन बाटिन। मन कहा तो उनकर कुल गेहुँए तोरी नाई। एको दिन लोटी नाई, कौनो दिन दुपहरिया तिपहरिया आई, सूती बैठी रही न, पूरा निकियाए के उठाए ले जाब, अपने बोकरिया के नाई देब, चबाई जाए। आय गचर गचर गरियावत हईन, बड़ी।